कुल खाई। ये प्रधान, का हम सुनत हई? ना बनवा है, कुल तो लैट्रिन तक खा लिया तू। निकलो ना, कुछ ना दे है तू। कहो प्रधान, तू कितना तू लैट्रिन खाई ले है? सुना साहेब, इतना अच्छा एक पुण्य करे हैं तो पूरा गांव में थूकत हैं इनका सब। बतावा, इतना कुल सिस्टम बा, एको तू देहे ना है, आय? काहे कही जब हम मिले ना बाटे तो, और 20,000 ना रुपया में बैठा है। अरे। खर्चोलिया के 20,000 लेहे, अबहीं ओका हम कॉलोनी दे। मंगरुआ से 15,000 लेहे है, अबहीं उहू के नाय कॉलोनी पास कराए है। प्रधान जी, प्रधान जी, पलागी। पलागी। अरे, हमार विधवा पेंशनवा बनवाया कि नाय? वृद्धा पेंशन? हाँ, आपसे कह रहे हैं। वृद्धा वाला? अरे, वही पेंशनिया हमार बनवावे के रहन, हम यहाँ रहे। असल बात में हम चलक रहे मीटिंग पे, हाँ। और फार्मो जमा करे भुलाए गए रहे। तब? अब तोसे हम जौन काल कहे रहे हैं, हमार खेतवा गोड़े रहा है के, गोड़ा है? हाँ, हाँ, जाते गोड़ देते प्रधान जी। पहले ओका गोड़ा, तब तोहार पेंशन बनवाई थे। तो ठीक बात है, हम गोड़ देते हैं, लेकिन हमार ओका बनवा दे पेंशन। हम तोहार बनवाई देते, लेकिन हमार पहले काम करा। ठीक है प्रधान जी, ठीक है, हाँ, जा पहले गोड़ चला, चला जी प्रधान। जा, चला, जा। लोग 10,000 लेहे रहे, वो दिहे रहा बेचारा, गरीब आदमी उद्दा दिहे रहा वो। का बताए, कुल सबके हड़प के हम अपने सारे बनाए, केहू कॉलोनी तक दई नाई पाए। अब कबहूँ जाँच आ जाए ऐसन, हम पूरा बाबा लगे। और जिया, निकर रहा। और ठीक बात है? हाँ, ठीक बा। प्रधान, हाँ? ऐसन बात बा ना? हाँ। हाँ, बगल वाले गाँव ना जाँच आई बे। जाँच आई बे? हाँ। अरे राजू, हमरे रहत बे जाँच आवे चाहे कुछ आवे, टेंशन ना लेवा करा। नाहीं, वहाँ प्रधान खटी खड़ी होई गई। के कहे? वहाँ प्रधान खटी अरे, वहाँ के प्रधान खड़ी भा, हो, हमार खटिए खड़ी न हो, हमार खटिए खड़ी बिस्तरा गोल हो जाए, ओकर टेंशन बिल्कुल जिन लिया, बिल्कुल टेंशन जिन लिया। हम यह गाँव के प्रधान है और हम यह जाँच वाले दिखाई न पड़े हैं। नाही प्रधान, तोसे ज्यादा डर हमें लगा सब, हमें कहते चमचुआ सार बहुत खात है, कहीं डरात हमें न उठाए के बंद कराए दे, हम अपनो बहुत डराए थे। अरे असल में राजू। फील्ड में हमें दौड़ावत है, अपनो घर रहत है, पैसा वैसा वसूल के हमें लाई थे। अरे पैसा वसूल के तो तू तो देत हुई ना से। बताओ, ओका चमचुआ गए पहले जेल, प्रधान तो बाहर बैठे हैं। जेल चला गया? गऊ। तो ओका ना जा देव राजू, गाँव वाले कितना हड़प के बैठा बाटे ने, इतना रुपये ले आई ने, तो ओका ऐसे गाड़ी फेंकम ना, थानवा तक ना जाए देवे यार, वही हम रस्तवे में से लौटाए ले, टेंशन जिन ले तू, आवे दे जान। ए प्रधान महाराज, हाँ? हमें बचाए ले, हम अपने मेहरारू अकेले बाटे। राजू, तू जब बताए दे, टेंशन जिन ले हा। ना, हमार मेहरारू अकेले बा, हम ओका अकेले है, दूसरे को ले चला जाए। ना, ना, ठीक बा, क्यों ले ना जाए? बाहर फोन बाजता, फोन। हाँ। एका कुल देखबे न करबा, कानो कमजोर हो गई। ऐसा वो लगा है, देखा, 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 जाँच वाले तो ना हो। हाँ, राजू। आइए, बतला, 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 देखा को। हेलो, हाँ साहेब, हाँ, आवत है यार, हमरे गँउवा में। अब हाँ, गँउवा में तो निकला रहे साहेब। अच्छा, ठीक, ठीक बा, ठीक बा, आवा, आवा। का बा महाराज? अरे, आवत हन इहू भी। कहात रहे, अबहीं तो चौक नहीं ले, तोहार तब तो बड़ा दहाड़त रहे, हम बाटी। इहू आवत हन त का प्रधान, एक बात बा, हाँ। चला कुल घरे चली, और कुल कह दे, जौन जौन 20,000 ले है, कह रहे ईंटा हम गिरवाए देब, और कुल पैसे तो खाए लिए है। एक काम कर, बताई। चला घरे कुल पहले बताई है पहले। ये मोबाइलिया जौन बा ना, ई लगाए दे जहाजिया पे, लगाए दे जहाजिया पे, अब फोन फाटा आए जाए ना। जहाजिए पे ना लगाइबे, तोहार प्रधानियो जब्त हो जाए, जहाजी पे कहाँ घूमबा? ग्राम सभा में आइए जब, अब आई हमार तोहार चलते मान ला बोलते हैं, जब कुल मिले घर जाए पूछ नहीं, कुल बताए दे ना, तब का करबे? रोज थोड़ो आवत हैं। आज आवत हैं, पूरी दुई गाड़ी भर के आवत हैं। दुई गाड़ी? का जान ला, चला पहले कुल घरे बताई। अच्छा, रहा जी लगावे तब हाँ, जहाजिए पे। कुल दिलावा और कापी सापी बटोरा, चला प्रधान जी साथे हमरे गाँव में। चल, चल, चला। सथवा रहे हमरे। अब रहबई करब। अब हमार गाड़ी के फाटक बा। हाँ, अब आई कि ना? अब तक कहे हम बाटी बाहुबली बनत रहे, अब आई अरे, चौक तो ले बता लेबा। जे दुई गाड़ी भर के आवत हन अधिकारी, और तब हमार गाड़ी चौक लेत बाटे। साथे पुलिसे हन। पुलिस हन? जल्दी करा ना, अब घुस जाए, वहीं गाँव से निकला, हाँ, जल्दी करा। चला, कुल घरे चला। चला प्रधान, चला घरे आइ गए। हाँ, हाँ। अरे प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और सब ठीक ठाक बा ना? हाँ, सब ठीक बाटे। पूरा सब खुशहाल? हाँ, हाँ, एकदम खुशहाल। अरे, हमरे रहत में खुशहाल। अरे प्रधान, सब बनाए हम व्यवस्था कुल की। और का? सबका कॉलोनी दे दिहे बाटी, हाँ, सबके घर दुआर बन गया बाटे। एक बात सुना। हाँ। जवन प्रधान कहा था, एक बात सुन ला। हाँ। आ जात हन जांच वाले, और अगर इनका ही कहा ना करबो, तोर पर जुर्माना मार देही। तू कॉलोनी पाए हो ना? हाँ। जवन 20,000 देहे रहो, हाँ। ओका बता दिन देहे है। हाँ, हाँ। ठीक बा? ठीक बा। हमार बन गया बा, ई पतरा सतरा तोहार 2-3 दिन में बनवा दे। ठीक बा, ठीक बा। प्रधान अकाउंट खाता पैसे कट जाए, वो हो जाए। और लेकिन एक बात बा, हाँ। ओकरे सामने जबान जिन खोलू। ठीक बा। जवन कहे वही कहो। मैं कुछ ना कहूँ। हम सब जाते हैं, उहे बताए दे, हाँ। सतर्क हो जाए, ठीक बा? आगे हम सब चलते हैं। ठीक। ठीक बा, बताए दो। हाय धरू आए हैं, फुसले आवे, अब जानत हैं जांच वाले आवत हैं ना, आई हैं, इधर कुल माँ पैसा खाई बैठन, आवत तब बताए थन का, आवे दे सामान। प्रधान जी, हाँ। चला, यही घर देख लिए। इन प्रधान जी, हमें बड़ी डर लागत बा, कहीं कुल वापस का हिंदे ना तो हमें सब फंस जाए। ना, ना, कुछ ना, कहीं समझा उठे ना। के बा? हाँ भैया, के है? प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताओ प्रधान जी, कैसे आया है? अब ठीक बात है। ऐसन बा ना कि हम आए हैं गांव में, निकला बाटी आज हमारा कि अधिकारी आवत हैं जांच करे के लिए। अच्छा। जांच करे के लिए आवत हैं, और अगर आ जाई है ना, कुछ सही सही बताए दिहु कि हाँ, कॉलोनी हमका मिला बा। हाँ, कॉलोनी बताए दिहु और समाचार से कुल बताए दिहु, हमें सब कुछ मिले बताए दिहु, ठीक बा? अच्छा, हाँ प्रधान जी, बताए देब। लेकिन जौन तू 20,000 हमार ले रहा, हमार कॉलोनिया ना दे। अरे चुप रहा, ओका जिन कहू, कॉलोनिया तोहार आए बा, बिहान ना परसों तोरे ईंटे गिर जाए। प्रधान जी गिरे कि नहीं गिरे? हाँ, गिरे। परसों तोहार ईंटे गिर जाए, ई तोहार छप्पर हट जाए, हमार जिम्मेदारी बन जाए तोहार पक्का। चल ठीक, बता दिया, हमें दिखाई दे, नहीं, नहीं। गिरवाई दे, हाँ, बात ऐसा ना है ना, पैसा थोड़ा बच गया, जान तो सरकारी काम लेट हो। चलो ठीक हाँ, वो लटका रहा, सरकारी लटका रहा। जल्दी ना। बाकी हमारे प्रधान जानत हो, लेकिन कोशिश करे है। बार बार जीते थान कैसे? हाँ, तब अब तुम्हें सबके बदौलत तो जीतत ही। अब तोहार से काम न कर, तो दूसरा एग्जाम करे। ना। हाँ, हाँ, ठीक है, अच्छा, ठीक बा। चल। आप बता दो। प्रधान जी, आओ। तब तोहका ऐसन चपान चापब ना, तोहार सब दिमाग बट गए। आए ना, फिर बताओ। अब तो प्रधान जी पूरा गाँव घूम ले, हाँ, सबके घर कह दे। हाँ। ई बा, प्रधान जी मान गए हैं कुल ने। हाँ, मान जाइए। हाँ, लेकिन डेरान बहुत रहे प्रधान जी, लेकिन मान गए। हाँ, देखे, जलवा अरे देखा। महाराज, हाँ। तबै तोहरे साथे रही थे। हाँ। अब वही घर बचा तोहरे, वह रहा के। हाँ, हरवा बिल्कुल, तू तो मान ही ले तोहर बात। लेकिन सरवा बा बहुत हरामी है, बहुत हरामी है। मान ले, पेंशन लालच दे रहा बा, माने। राजू न मानी है, गड़िया पे लात मार खदेड़। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक बा? हाँ। चल, खेत ओत घूर दे, जाए देखी प्रधान हमार पेंशनिया बनवाइन कि ना बनवाइन। अरे प्रधान जी, पलागी। जी, जी, आओ, बोले रहा। हम जात रहे तोहरे खिए, कहाँ तू एहरिए? हमारे खिए जात रहे, हम तोहरे खिए आवत रहे। अरे प्रधान जी, हमार पेंशनिया बनी कि ना, हम कुल कह दे खेती बाड़ी वाला। पेंशनिया तोहर बनवा दे, हमार खेतो गोड़ा। हाँ, गोड़ दे प्रधान। गोड़ दे? हाँ, बहुत बढ़िया। बहुत अच्छा किया। एक बात बा। हाँ। हम तोहरे घर आए, हमारा भाग के आवत रहे ना। हाँ, काहे? जैसे आवत हन अधिकारी, जांच वाले, हाँ। प्रधान के खिलाफ, अरे। प्रधान के खिलाफ जांच वाले आवत हन, और हम तोहार 15,000 रुपये तो हमका दे रहे हैं ना। हाँ, 15,000 दे रहे हैं। कॉलोनी तो हमका दे ना है। हाँ, दिखे ना प्रधान जी। जांच वाले आई हैं तो बताइ दिया कि हमार कॉलोनी बन के बा कॉलोनी। अच्छा, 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 बचावा ही बताओ। अब नहीं, दिक्कत ना है ना। हाँ। ये सोचे प्रधान तोहार खा लेन। हाँ। पैसों पर बच गया रहा। हाँ। आज काल हम सब नेट देखे, सो करते पैसे। हाँ, अच्छा। परसों तक ईंटा सब गिर जाए। ठीक। ईंटा बाल मोर, हाँ, लेकिन खिलाफ कुछ जवन प्रधान काहे न होए कहे, ठीक बा? ठीक बा प्रधान जी। कह दिया कुल मिला बा, हमरे प्रधान बहुत नंबर एक काम करे। अरे कुल कॉलोनी जाइए ना, हमारे बन के बात। ठीक बा प्रधान जी, ठीक बा, ठीक। हाँ, बहुत नंबर एक के प्रधान हमारे काम के हैं। ठीक, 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 ठीक प्रधान जी। अधिकारी के सामने कुछ दिन कुछ ना बोला प्रधान जी, कुछ ना बोला। बनवा देब गारंटी हमार। ठीक बा। अच्छा। हमार पेंशनिया देख ली है। उहो बनवा देब। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, ठीक बा। आज आए हन, गांड फटी बा, अधिकारी आए हन, अब इनके समझ में आए, हम कुल बोल देबे, जितना हमार खाए हन, पूरा गांव देश वाले के बटोर के इकट्ठा कइके इनका मारा बेइज्जत करा देब। प्रधान न पोरी बना है, हमार 15,000 ओका लाई लेन, इनका खेत गोड़ी, अब चली कौन गोड़ी हम। प्रधान जी, हाँ? थकाई तो लाग एकदम, लेकिन एक बात बा, काम बन गए। 12 पुरवा गांव बा, पैदल सरवा हम। महाराज बैठा, महाराज बैठा, बैठा महाराज। अधिकारी सुने हमार के फाट जाए। ये हमारा पैदल पूरा गांव 12 पुरवा टहरी। अब आही प्रधान जी हमरे जीव जी भाई है कि अब मनई अपने कब्जा में आई है। अपने कब्जा में आई है। ऐसे कन्वाइसिंग ये मोहत है जैसे बात है ना। हाँ, लेकिन जौन चीजिया हम तो बतलाने हैं सबसे, जाए जाए, इन्हन बताई हैं। हाँ। अधिकारी जो आवत है ना, अपने उनको समझ में आई जाए। बिल्कुल सही। खुद जाने हैं ना प्रधान गांव काम के हैं। हाँ, ठीक, सही बात। हाँ, कौनो दिक्कत ना, टेंशन ना लेवा करा हमरे रहा। ठीक महाराज, ठीक। हाँ, ठीक बा। प्रधान कैसे कैसे घर बनवाए हैं यार, गली गली है, अभी तक तरक्की नहीं हो पा रही है। चले देखते हैं प्रधान के घर। प्रधान घर ये का लागत बा, प्रधान के घर है। प्रधान घर बहुत बढ़िया बढ़िया बनवाए हैं। अब गांव विकास पास करे होंगे तो ठीक बनाए भाई, देखा जाए ना, देख जाए का हाल बा। प्रधान जी, कुछ पार्टी उर्टी हो जाता आज ना? हाँ यार, हाँ, पार्टी उर्टी हो जाए। अरे प्रधान, का हाल चाल बा? ठीक, बैठ। ए, साहब, जाए ठंडा उंडा लाई। अरे ठंडा उंडा ना ले, पहले चला तू अपन क्षेत्र दिखावा। ए साहब, काल खान पीस खा ले। ना, ना, पहले हम तोहरे गांव पूरा क्षेत्र देखब। अच्छा। काम हम कैसे भवा कि नहीं भवा, ठीक बा? काम हम ना तो वो कहे साहब पानी ना पिए, पी जाए। वो का साहब पानी ना पिए। पानी सानी बाद पिए, पहले हमका अपन क्षेत्र दिखावा। अच्छा, अच्छा, क्षेत्र। जवन देखा, इतना पूरा हमका ऊपर से आए बा देश। हाँ। ऊपरा चढ़िया बा का? देखा, पाँच नाली, खड़ंजा 5, कॉलोनी 10, शौचालय 20 और नल वाला सुकथा। हाँ, हाँ, कुल रेडी बा? कुल रेडी। चला बा। ये साहब कुल बनावा। सब रेडी करा, पूरा गांव चमन कइ देहे बाटे यार, चल के देख रही हैं घरे घरे। ऐसे नाव ना कल्लू प्रधान। हाँ। अरे, जाला हर गांव पूछत किया पड़ा हमका। हाँ। हाँ। रोड वोड बढ़िया पाए रहा बा ना? अब का कही, रोडवा बढ़िया से मिलत नाहीं रहा। कोनो मकी का लगा? हम अपने गांव रोड सरहद है ना, उ झगड़ा में बा, तबे ना हम गांव वाला जाने थे रोड। वो प्रधान झगड़ा वाला बा। हाँ, वो झगड़ा, वो फंसा रहा, उन्होंने सारे प्रधान भी झगड़ा करता ना। मुकदमा कर दिया। अरे, हम तो खाए चले जाओ हचाज। अरे, बात सुनो, हचाज, हचाज जौन खा रहे ससुर कुल पची। अरे साहब, हम स्टेक कर दे, साहब, तब अटक गबा। प्रधान जी, नहीं तो खाए पी के व्यवस्था मैं कर देब। हाँ, हाँ। चल ना, पहले अपन क्षेत्र दिखावा। पहले खाए वाला। ना, ना, खाम ना, पहले क्षेत्र दिखावा। चल, प्रधान, पूरा अपन क्षेत्र, प्रधान के, प्रधान चला। चला। प्रधान चला, कौन दिक्कत ना। काम पूरा बढ़िया भा ना? एकदम नंबर एक। बाबा, हाँ? हाँ। चल दिखावा, बहुत लेट करते हैं, जा। अरे, चला, पहुँचा है घरा। घर पहुँच गया? हाँ। ए, सरिता, ये भाई घर। ये है मेरे घर आए थे। अरे। हाँ प्रधान जी, नमस्ते, बतावा। नमस्ते। अरे, अधिकारी आए हैं, वही पूछे उछे आए हैं। नमस्ते, नमस्ते। हाँ। बतावा। तो वह बतावा जौन बाटे, कॉलोनी वोलोनी तोहार कुल तो होई के बाटे, लैट्रिन उट्रिन बनवा दिए, कॉलोनी होई के बाटे, वो कुल बतावा जौन। ये बतावा, कॉलोनी तोका मिले बा? अरे साहेब, 20,000 रुपया बा, उ हमसे लेहेन, हमार लैट्रिन खाई है। ये हइये धरू हमें काव दिए हैं। प्रधान। मड़ई में बाटी। ए प्रधान। हमारा इधर बहुत ए, ए, सच, रुका, जौन खेतवा में बनवा, उहे बनवा खेतवा में। कहियो धरू चौपाई रह रहा है, तो का उ ठूसा धर प्रधान जी, देखा, झूठ बोल लेकिन। नहीं साहब, हमें कुछ कॉलोनी नहीं मिले मिले बा। साहेब, मिले बा। नहीं साहब, हमें कुछ ना मिले बा। देखा भाई, अब सामने जौन बताओ था लेडीज, कहा था हमका कुछ ना मिले बा। अरे साहब, जौन बड़के पुरवा में ना पूरा लैट्रिन, घर दुआर इतना वीआईपी बने, मैंने हइये धरन चूसे वाले हैं। प्रधान, का सुनत है हम? कहा कि जवन है कि कुल काम कराई दे, एकदम चौचक भवा बाटे कमवा। चले जाए, एको काम भवा? का कही? साहेब जानत है, आज हमें सबके धमकी दई दई जात हैं इनके। तुमसे का कहा रहा है? हाँ। वही बता रहे जो आज हम देखता उनके चमचा है ना, धीरे में भर के तू कहे कि सफाई देत हूँ। कहो प्रधान, तू राजू गाँव वाले के लूटे लाग है का? हर प्रधान ये सीज कही देब अब्बे हम। अरे राजू, ऐसन कौनो बात ना है ना साहब, तब का बा? ये झूठ बोलत है। ई औरत झूठ बोलत बा। साहब, ये बहुत प्रधान हमारे गाँव एक बेसा हुई पाए बाटे, खेतारी मुही बनाए बाटे, ई झूठ बोलत बाटे। चला, चला, दिखाई, चला, चला, दिखाई। चला, साहब, चला, देखा में का हमार कॉलोनी बनवाए हाल बना, का बताई? तू आओ जिन लखी। हाँ, तू अपने घर रहा। हाँ, तो अपने घर। इधर ना, घंटा गई तो का खूब मार में तो दिखाई नहीं पड़ता। तोका शौचालय दे हैं? शौचालय खोचालय कुछ ना देन, जौन देन कुल खाई ली। प्रधान, का हम सुनत हई? ना बनवाए कुल तो लैट्रिन तक खा लिया तू। कॉलोनी में कुछ ना दे है तू। कहो प्रधान, तू कितना तू लैट्रिन खाई ले है? सुना साहेब, इतना अच्छा एक पुण्य करे हैं तो पूरा गांव में थूकत हैं इनका सब। बतावा, इतना कुल सिस्टम बा, एको तू देहे ना है। आय? काहे कही जब हम मिले ना बाटे तो, और 20,000 ना रुपया में बैठा है। और तब है चंदन अंदन लगा एकदम टाइट ही है यार तू। साहेब जानत है, 20,000 हमसे लीलेन है के, वहाँ चमचवा उनका ही उड़त है। कहो प्रधान। ई चमचा बहुत फुसलावत है, जतने झूठे पूरे कहा थे कि वैसे अरे, वैसे प्रधान अच्छा, बतावा, भाई कह रहे, का कह रहे, ये कह रहे, तो जो हमारा वो दिखाओ, तो का हमारा ये दिखावत हो? तब का दिखाई तो मिले नहीं तो? पाए ना हो? ना का दे है, खाए के बैठा है। ए, चुप रहा, चुप रहा। तबई हम सोची प्रधान घर इतना बढ़िया मेंटेनेंस एकदम बनवाए हैं। खुद 20,000 इनसे, 20,000 इनसे। ये बतावा कैसे चले प्रधान? साहब, सब झूठ बोलत हैं। अरे साहब, सबसे महालंडा देखो चमचवा। इन्हन दोनों झूठ बोलत हैं। हईवा धरा, चलो, चला जाए, चला, ठीक है। ये तो ना साहब, नाली वाली जो कहा लिखे, नाली का, एक पास के साहब, नाली पास के दिमाग। देखा यार, नाली नाली रहा, नाली पास, नाली पास। ठीक, ठीक, कोनो बात नहीं है। ए, देखा यार, साहब नाली बनवा रहे, लेकिन इन्हन पाट के दुआर कर दे। तू ना पाटे रहा, ये कारण पाटे रहे। पाट के दुआर कर दे। चलो, ठीक है। जान से, जब जान गए ना अधिकारी भैया ना आवे वाले, हमें से सोई गए, हमें से सोई गए, शांत रखा, शांत रखा। ठीक बा, हम लिख लेते हैं, ठीक बा? हाँ साहब, पास कर दे, हाँ, पास कर दे, पास कर दे। पास कर दे, बहुत तेज हम पास। और नाली? हाँ साहब, पास कर दे। ए साहब। क्यों रे? नहीं, नहीं। पास कर दे। ऐसे मत किया होता है। चला भाई, बात समझे सब दीदी। दूसर को प्रधान नाली। हाँ, सबसे बढ़िया। सुनो, इधर सुनो। तोहर कॉलोनी देना है ना? नहीं, ना देन साहेब। तार बच्ची? हमारा ना कुछ मिला बाटे। कुछ ना देन? नाही मिले बा। हाँ, का मिले बा, का मिले बा? सॉरी, बता, मिले, बता, बता। हाँ, का, जब मिले ना, का कहे हम झूठ है? हमें कुछ ना मिले। बस ठीक, ठीक, लैट्रिन फाट्रिन कुल खाई ले। प्रधान इतना समझाए दे, कुल तो ओवर हो जाए लागत हम। देखा था साहेब, देखा था कैसे भुसुर भुसुर करे हैं। चला ठीक बा, कोनो बात नहीं, हम लिख लेते हैं सब का। ठीक बा? ओकर बाद अब जाब साहेब अपने बड़े वाले साहेब दिखाए। ए, साहब, इनके लिए दिखाओ, हमारे तनके मोती ले, हम मोती के क्या चल ठीक बा, प्रधान जा, प्रधान चला। ठीक है। और दिखाओ गाँव में। वो प्रधान कहूँ के जंगल में लइ गया बात है तू। अरे जंगल में ना लेके आओ तो अगवा और घर बात है। हाँ। का हो? हाँ, प्रधान जी। अब भाई तू करते है? इतना गड्ढा कर दे रहे हैं कौन सारे? हम रोज रोज आए के पार्टी थे। अच्छा, अच्छा। अरे देखे लखवाही करा ना। लखवाही थोड़ा सा और कैसे चला? अधिकारी। अच्छा, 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 अच्छा। साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, साहेब। का हाल चाल बा? साहेब, हाल चाल बहुत गड़बड़ चलत बा, ऐसा ही हमार। अच्छा, बहुत परेशान है ये। अरे, ओसे हमसे ना मतलब बा। ये बतावा। हाँ। कलमिया मार कहाँ गिरी हो? हाँ, साहेब, बतावा। तहार नाली और खड़ंजा, कॉलोनी, शौचालय और नल वाला सोख्ता, जो गड्ढा नहीं होता है, हाँ वो साहब। सब। ये बताओ, प्रधान तोहका देहन कि नहीं? कुछ ना देहे बा प्रधानवा, कुछ ना देहे बा साहेब, 1 इंच ना दे, ना कॉलोनी खा ले, 20,000 रुपया हमसे लगे, कहा तोहार पास कराई देबे, कुछ ना देहे। अब पूरी जान ला जितना प्रधान। रान कुल खाए ले गया। हाँ। का राजू, हम सुनत है, तू बतावा, चार चार पाँच पाँच घर हमका तू दिखाई दिया, एक कुछ देहे ना है और सबसे 20-20 हजार रुपया तू ले लिए है, तू का चाहत है यार? तो का हम तार जोन के प्रधानिये सीज करवाई देब। हाँ साहेब, ई कुछ ना देहे बा। चंदन लगाए ले बड़का चलाइन, आ हमका धमकी दे रहे हैं कि ऐसे ऐसे कहा साहेब तो आई है। जान ला कि हमका साहेब भेजन कहें, जा तू चेक कर आओ गाँव में, देखा कैसे माहौल बा, देखा गरीबन के घर दुआर बना बा कि नाहीं, नल पानी, लैट्रिन उट्रिन, कुछ सिस्टम जारी बा कि नाहीं, नाहीं तो प्रधान बड़ा कचाहिन होते। अरे साहेब, का कुछ नाहीं बना बा साहेब। साहेब, का बताई, एक बरिया लड़ा रहे चुनौआ ना, हम 30-35 लाख रुपया खर्चा किहे रहे, इतना दारू, मुर्गा, शराब, रुपया बांट दे रहे ना। अच्छा। तो हार गए, तबो हार गए रहे, खर्चवा के एक बार दियो। अब दूसरी जइया जब लड़े, फिर खर्चवा के साहेब, अब का बताई, उहे पैसा वसूले में भाग गए कि जौन खर्चो के कम से कम पहले हम वसूल ले अपन पहले वाला, तब हम सबके काम करी अगले पंचवर्षी में। देखा, साहेब, ये कुछ पहले ना बात सुना, प्रधान है। हाँ साहेब। तोरे सबका खियान पियान पेल के तू सब चापत गया पेल के एकदम। कुछ ना, झूठा ही बोलत प्रधान। एक हम सब तो आन गोड़े मोड़े गिरे, हम के जिताए दे, गांव प्रधान हैं, पंडित हैं, अपन कुछ सेवा पाती कइ देइहैं। ई बताओ प्रधान, हाँ। हम अधिकारी है, हाँ। तोहका लागत कि हम घूसखोर है? हम अपनी ईमानदारी ठीक है, हम जवन हमका सरकार तनख्वाह देता, हम वही तनख्वाह ठीक है, ठीक है, हमका उल्लू जिन बनवा तू। 2 लाख रुपया दे। कहा था ही मान जा, हमका ना चाहिए पैसा, तू गरीबे के जवन हक मारे है, ओका कम कम से दे दे, भाई बड़ी पाप लागी तोहका। 5 लाख रुपया दे। ओहो प्रधान। ये बात है, काहे उल्लू बनाई के लइके चला आया, तो होता तो ना। अब प्रधानी तोहार चली जाए। अरे साहब, झूठ बोला गया, प्रधानी का अरे घबरा, प्रधानी इनके चली जाए। अरे, पूरा साहब, पूरे बेइज्जत करा। उठा, उठा। नहीं, उठा, उठा। पूरा खा ली है। अरे, रहा दे, रहा दे, उनका प्रधान अरे, सारे जिंदगी में तैं हमार हरवाही के है, और तैं हमका मारत है। हमार तो 20,000 रुपया बा, खा लिए सारे, खा लिए, ये हमार पूरा कुल खा लिए। साहेब आ जाएंगे तो साहेब से आगे सीटी सटाकी बंद होई तो। घबरा, घबरा ना, तोहका सबका अगले पंचवर्षी में हम अगले पंचवर्षी जब जिंदा रहा, तब सीधा भले जेल चला जाते हैं, हम मर गया रे बाप। अरे भाई, भाग, भाग ले जा, मार हरवा हो। भागा भाई, फसुआ लाइके ना।